तो नमस्ते भैया रे, सत्यम के ब्लॉग में आप सबका स्वागत है। आज हम सब केउ वीडियो शूट करत रहे हैं, तो हमरे मामा कुछ चोट लाग गए है, वीडियो में देखिए आगे। और अबहीं एक सीन बाकी है, सीएम जौन कि आए हैं ले, मतलब हम सीएम आए ही वा लेत बाटेन। भैया। अब मामा के यार ओंठे में लाग गा है, ई खातिर मतलब शूट होए के बाद अब बंद होइ चुका है शूट, वीडियो मतलब पूरा होइ गया है। अब आगे देखिए ब्लॉग में कैसे हमारे सबके वीडियो शूट होत है। प्ले किया है? तुरंते नहीं। नहीं, कुछ नहीं, तू ही छोड़ेगा, ठीक है? प्ले। तो डायलॉग तो है ही है, हमसे बियाह कर ल्या, ससुरारी के सारी खर्चा हमारे रही। अरे यार, लेकिन ये भौजी, अरे काहे बार बार यार, तो पहले गिरा देने यार ये। कह दे। यार मनोज, इनके बताए दे, ओकरा कब गिरावे गया है। हम इतना का कह देब जानता तब गिरावे। नहीं, लाग ना आया तो ये खड़ी करे यार। मटरियो करिए। तो कब गिरावे जानता मनोज? जब हम का जानता है? हाँ। डायलॉग। अबे हियाँ कॉमेडी हुई। अच्छा। यार। ये डायलॉग तो वाला। ओकर मटर की पहले खड़ी करे यार, मटर खड़ी करना है, तू जनात रहे उस पे ताकि गिरी से। गिर जाबे तब लेंगे ना। का तही? बस। ये कब गिरे जब कह डायलॉग। अच्छा, बस, बस, बस। ठीक है। ना, तब गिरे है ना? चलो ठीक है, डायलॉग। सुना, पहले तीन कॉमेडी है तो वो करे के है। हमरे बूढ़ा गलत मान जाता, ओकरे बाद गिरावे फिर। अरे यार। कहो, यहाँ बा। हाँ। इनका कहाँ से पकड़ लेके आया तू ये? अरे हम तोरे साथ ही। यार, ऐसे मनई इनका यार, साइकिल के टहन के रोके के यार, एक कौन मनई है यार ये? ये भौजी नया रहत है। का हो? भाग, भाग, यहीं से, भाग, भाग यहीं से। तो भैया, अरे वीडियो कैसे लागेगा, सब कमेंट में बताइए, सब केहू लाइक करिए। और वीडियो मतलब हमका सबका कैसे बनावे के चाहिए, कमेंट में तई उसको सुझाव दे दे करें भैया अरे। और ऐसे तरह वीडियो तो बनते रहे, कॉमेडी वीडियो। और हमरे के में तो कैसे वीडियो बनावा जाते, एक बिहाइंड स्क्रीन दिखावत रही थे। ऐसे मजा लेत रहा भैया अरे सब केहू। धन्यवाद।